बियाहवा में बोलाया ना, ना आया होत जान तो एक आध लाख दहेजे दे दे होत यार तोका। मुँह देखाई। एक आध लाख दे जा। और का, मुँह देखाई दे दी भौजी का। अबहीं नहीं दे दे यार, रजिस्टरवा पे धरे ही। चले पहले। पैसा ले। पैसा जब कमाब तो भाई दे। हमका अबहीं चाही पैसा। अबहीं तो ना, ना। कैसे ना? मोबाइल, मोबाइल। अरे भैया, मोबाइल ये दिन ले यार। पहले पैसा दे दे, तो मोबाइल दे। ओ बब्बन भाई। के है तू, बब्बन भाई? हमको नहीं पहचाना? हम ना पहचानते तोका। बचपन में जौन खेलत रहे तोर साथे। अरे बचपन में तो बहुत जने के साथे खेले ही। लोमड़ी भाई, लोमड़ी। अरे लोमड़िया तै? हाँ, तुम पहचाने नहीं मुझको? अरे एकदम बदल गए बे तै तो। एक साल बाद आया हूँ बॉम्बे से। और एक साल बाद आए बॉम्बे से? और क्या? तबे देखाते ना रहे बे। तो भाई जान ले, बहुत पैसा कमाती, बहुत। बहुत पैसा कमात है, लगता है यार। अच्छा, ये बता, बम्बई में घूमे लायक बहुत बढ़िया जगह है ना? एक से एक जगह है। सही में? तब तो कुल घूमे होबे। और क्या? अरे, अच्छा, समुंदरवा में गए रहे कि ना एको दिन? किनरवे गए रहे, अंदरवा ना गए रहे। अच्छा यार, का बताई, तोरे सबके किस्मत भाई बहुत अच्छी है, बम्बई उम्बई घूमत है, हम तो यहीं देखत है, पियरा पीटे बोझ समकिया होत है। वही तो मैं देख रहा है यार, तुम खेती का काम कर रहे हो। का करी भाई, ये अगर एका न करत होई तबे तक तो हम भीख मांगत होई। नहीं, अब इस बार मेरे साथ चलो बॉम्बे। लिया चलबे? हाँ। ठीक है, पर टिकट के पैसा नहीं है। अरे, हम अपनी तरफ से लगाएंगे यार। अरे भैया, तब तो ठीक है भाई, बहुत बहुत धन्यवाद तोहार। ठीक है, हम सामान उमान भर लेब, कब चलबे? जिस दिन चलूंगा बताऊंगा तुमको, ठीक है? हाँ ठीक है, बताए भैया, नहीं तो कहाँ अकेले चला जाई आशा धरा के। नहीं यार, तुम मेरे लंगोटिया यार हो। तब तो ठीक है भैया, चला फिर ये थोड़ के कमवा कइ ली। ठीक है, चलो और दोस्त से मिल लूँ। हाँ हाँ भैया, बिल्कुल बिल्कुल। यार, ये तो ढेर अमीर होइ गया हमसे ज्यादा। ये बताओ, गेहुआ कट गया कि नहीं? हाँ, कट गया बा, थोड़े बा बस। अच्छा। जयराम भाई। जयराम, अभी बतावा, तो केसी पूछ के अंदर आया? अरे, हम कहे मिल ली यार, ढेर दिन बाद आए। अरे, तो मिल ली तो यार, एक आखर बोलावे के चाही, बस दाबे चला आऊ गया। बोलाए बहरवा, सुने ना है। बहरवा बुलाया है। जानता है भाई? हाँ। जब से हम बम्बई गए ना, हाँ। जान ला एकदम लॉटरी लग गई। लॉटरी लग गई? और का, करोड़पति हो गए। के है रे यार बाटे, जो ना करोड़पति बने बाटे? अरे वैसे जौन आटा बोलत है, ई हमका लागत फेंकत है। नाही यार। हैं? अबहीं मान के चला 40 लाख कम प्लाट ले बम्बई में। 40 लाख कम प्लाट ले है? कम ना है, 40 लाख का है। अच्छा। हाँ। यार बहुत ज्यादा यार तू कमाए ले, का करत है? कुछ ना है, मतलब वही वो लग रहे ना लॉटरी, ग्रीन लेबल खेलत रहे। अच्छा, लैटरी हम जानी यार, कई लैटरिन यार साफ कर दे। ड्रीम इलेवन में और जौन पाँच छह गड़िया खरीद के चलवावत है। हाँ यार, गड़िया के तो भुलाई गए यार, कैसे ड्रीम इलेवन में लहा ले। अरे लग गए तुक्का, नंबर 1 पे करे है। यार, हमहू टीमिया बताए दे, ओकरा हमहू लगा ली यार, करोड़पति होइ जाई। तो औकत कही तो आवा, चला बम्बई हमरे साथ है, तू जाबे नहीं करते है, मेरा साथ है, पड़ा रहते है। एक बात बताई भाई, देखा, ई सब भौकाल ना मारा करा हमरे सामने। भौकाल ना मारता है, सही सही। एको दाँव पूछा नहीं हमका लिया जाए क्या है कि नहीं। भौजी जाइन नहीं देती तो का? हम तो कहा थे लिया जाए इनका। चा मारा तू, यार, उ चीजिया यार, ड्रीम इलेवन में तहीं से खेल सकी थे। हाँ, खेल सकत है। तब फिर का करे बम्बई चली? चला तो हम बताए देब ना, मिलबे बहरे उहरे तो। अरे तो यार, यही बताए दे, मोबाइल ली नहीं। या भौजी यहाँ यार, वो बिगड़िया उगड़िया बहन। अच्छा तो यार, भौकाल ही मारता हमका तो नहीं विश्वास होता है। भौकाल ना मारते, हमरे साथे बम्बई चला तो तोका दिखाओ। अरे अब तू जानता है बम्बई जाइए ही ना। एरोप्लेन के टिकट से तोका लिया चला यार। ओहो। जा, चला जा, कोनो बात ना, तू जाबे तो हम होबे फिर घूमे। अरे हाँ, हम तोका एरोप्लेन पे ना घुमाए पाउब, तो ये फेंकू है, फेंकत होइहैं वैसे। कबो अगर आया तो हूँ भौजी ना, तो बताया, हम टिकट बुक करवाए देब तोका। चलो ठीक है। और बढ़िया है ना? हाँ, बढ़िया है। बियाह में बोलाया ना, ना आया होत जान तो एक आध लाख दहेजे दे दे होत यार तोका। मुँह देखाई। एक आध लाख दे जा। और का, मुँह देखाई दे दी भौजी का। अबहीं नहीं दे दे यार, रजिस्टरवा पे धरे ही। फिर पार्टी उल्टी देबे जौन दिन, ओदिन दे दिए। ओ यार फेंकू, यहाँ हटका यार, दिमाग खराब करे यार। हल्के में लेता तू हमका। हल्के में लेता है हो, फेंका यार, यहाँ बताओ ता कानून दुनिया का है। 20 ठी आदमी रखे बाटे। 20 ठी रखे हो चाहे 25 ठी, तू आधा फेंकत होबे हमार। चलबे तो वही में रख देब नौकरी के। नहीं, हमका नौकरी नहीं करे के है। भौजी, इनका समझावा, चला चले बम्बई। चलो ठीक बा, इनका समझाओ तो भेजब। तू दो जने बैठ के बतिये करा, हम पानी वानी ले आए कुछ। नहीं, पानी उनी जिन लाओ भौजी, हम चलते हैं। का पानी? हमसे पूछबू ना पानी, ये दाना हुआँ पूछे बैठी बाय। फेंकत है गाँव के लिहाड़ा या। अच्छा। ए छंगू भाई, रुका। का भाई? कहा त यार, लोमड़िया बम्बे से कमाई के आए बा यार, देख्या ओका? हाँ, देखे यार, हमरे लगा गा रहन है। अच्छा, गा रहन है? हाँ। अरे यार, जान ले, एकदम बदल गया यार, तो हम तो पहचान ही न पाए देखे तो। ना, हम पहचान गए हैं। हैं? हाँ। यार, कहत रहन खूब रुपया कमाइत बम्बे में यार। अरे यार, कहत तो हमहू से रहन, लेकिन यार, हमका विश्वास नहीं पड़ता है। विश्वास ना हमका भाई, लिया जाए कहें, हम तो कहे बताया जब जाए लाग जाए। ए, लिया जाए तो हमहू कहे यहाँ। तू कहे यहाँ? हाँ, जब वो जैसी मिलत रही है, सबके लियाइन जाए कहत रही है, तो कई जने घुआ रखी हैं। हम तो ना जानी, तो ऐसे करे, तू ना जाया, हमका जाए दे यार। हाँ, सही है, तू चला जाया। हाँ, समुंदर उमुंदर है, हुआँ कुल घूमे कहत रहन घुमाई। हाँ, चाहे अपना गाँव हो, चाहे ना, तोका घुमाए देइहैं। हाँ, नहीं, वो हमका लिया जाए, हमारा पक्का दोस्त है, जानता है कि नहीं? बस पक्का ही दोस्त हो, इतना फेंकत तोहका का पता। फेंकत है? हाँ, ये कह के हुआँ चला आए। हाँ, तो संझा चला जाए, भड़काया ना ओका हमरे खिलाफ। तो दिमाग खराब है। जा। हे बाबा, रुका। हाँ। लोमड़िया कमाए के आया बा यार, हमका बम्बई लिया जाए कहत रहन। लोमड़िया आई बा? हाँ, लोमड़िया आए बा। यार, बहुत दिन तो कोई इंतजार हो रहन। कहाँ बाटे यार? चल, हमका मिला देता यार। अरे अबे, यही हम गवा हा। यार, चलते यार, मिला दे यार। चलते ना? चलो। हेलो, हाँ भाई, यार कहाँ हो यार, पार्टी उल्टी होनी थी। चलो ठीक है, कब मिलोगे? ठीक है, ठीक है, ठीक है। चलो ठीक है, आज मिलते हैं शाम को, हैं? बस करा, बस करा, एम बाटे। क्या है भाई? आइए कमाई के। के है? हम शिवम है, जोन उधरो लेके भागा। यार, बाद में दे देब, तुरंते तो पहुँचे ना, मांगे लागे। बाद में ना चाहिए, हमका वहीं चाहिए। अबहीं ना भैया। एक साल से लेके हियाँ भागा, हम हियाँ दरे दरे एमू एमू हेरत है, पूछत रहे सबसे, तू लेके भागा। भाग ना रहे। हाँ, तो का? ग रहे कमाए, लेकिन कमाए ना पाए हैं। कमाए ना पाया? हाँ। का लोमड़ी भाई। का भा तोका? यार, तू तो आए हमरे सामने इतनी लंबी लंबी फेंके, इतनी लंबी लंबी कि हम बटोरते रह गए। अरे यार, फेंकूंगा नहीं गाँव में तो क्या होगा? अरे भाई, तू इतना तो जान ले, हमारे पल भर के सपना तोड़ दे, हम मुंबई जाए क्या? कहू का फेंकत रहेन? अरे यार, हमसे कहेन, हुआँ जो ना करोड़ों रुपया कमाई थी, समुंदरे उमुंदरे कुल घूमे जाई थी बढ़िया से। ई बताओ, इनका करोड़े से मुँह दिखाती है, बानर इस बात। का भाई हो? हमहू के लागत है कहीं दाढ़ी झड़ जाती है। 10-20 रुपये के चश्मा खरीद में भौकाल मारता है यहाँ आके। हाँ यार, अबहीं तू ना आए होते तब तो हम आशा लगाए रहे बम्बई जाए ना के। तू आशा लगावे, हम तो कल आ जाते, बेच ओच लेते नहीं तो का। कहो, ये करत है लोमड़ी भाई? तू कम बोला। जा, हमहू कम ना बोलते हैं। हाँ, पैसा लेने दिन आए ना, तू यहाँ बेइज्जती हमारा करोगे। बेइज्जती यहाँ एक साल से लेके भागा, पैसा, हम पैसे, पैसे, मुँह, मुँह टारत है। तउआ बे मार, पैसा दे पहले। पैसा ले। पैसा जब कमाब तो भाई दे। हमका अबहीं चाही पैसा। अबहीं तो ना है ना। कैसे ना? मोबाइल, मोबाइल दे। अरे यार भैया, मोबाइल ये जिन ला यार। पहले पैसा दे दे, मोबाइल दे। अच्छा, चश्मा का करे छोड़ दे, चश्मा ले ले। चश्मा दे। टोपिया लेबे? ना, टोपिया रहा दे। तो जमे लागे बे। कितने बिचाई? कितना दी बतावा तुरंत। 500 रुपये दे दे, ले जा। 500 बहुत ज्यादा मांगता है। दे दे भैया मोबाइल, ये बाद में दे दे पैसवा। चलो ठीक है, ले जाओ बाद में। माउबे कल फिर पैसे दे दे। बहुत कल ना मिले, बाद में मिले। बाद में हमका ना चाहिए, कल आवत है ना मिले, फिर बतउबे तो का आए के वहीं घरे। बता देते हैं। बहुत भौकाल मारत रहा, लंबा लंबा फेंकत रहा। चश्मा ले जाते।